अरे जिज्जी, अरे देखो भड़कनू ले आए जिज्जी। अरे जौने के डेरिया रहा जिज्जी, उहे भा। अरे मोरे रमवा, अरे ई के हुए रे बनवरिया? जल्दी बता, ई के हुए? अरे जिज्जी, अरे बड़कनू मेहरी लाए है, देखात नाई बा का जिज्जी? अरे देखो कैसे गोड़ मूड़ मींजत बाटे दादा। ये बनवरिया, बताओ केका लाए है, हैं? अरे हम एक रोज का डोली गयन, त तोहार राज होइगा, हैं? ये केका ले आए हो चुड़ैल घात? ए मोटी, चुड़ैल किसको बोल रही है, हैं? आई गयू मोटका, आओ। काहे, कहूँ तोहार ठिकाना नाई लाग? आई गयू ना, बहुत रिसियाए के तनतनाए के गए रहे हो, तो का करे वापस आई गयू? जा। अरे हे बनवरिया, अरे हम काहे जाई रे अपने घरा से? अरे हम नाई जाब छोड़ के, आ हम तोहार राज नाई होए देब, जानेउ कि नाई? अच्छा हे मोटका, अब जब आइन गई हू, त जाओ हाली दे भीतर, आ कुछ चाय नाश्ता का इंतजाम करो। हमरे गुलाबो बहुत भुखानी है। चाय नाश्ता नाही, अबे लाए के चूल्ही के आग उलची देबे इनके ऊपर। ए बरकटियो के ताई अब्बे हम बनाए के लाइब नाश्ता, त ये बरकटियो करिहैं, अब्बे बताइत है। हे जिज्जी, अब का करबू हो? अरे अब तो मामला बहुत गड़बड़ होइगा। अरे बड़कनू ले आए, जौने के डर रहा जिज्जी, बड़कनू ले आए। अरे आइ गई ही तो का? अरे हम जो रहाई देब तब ना। अरे अब्बे इनके झोंटवा निहुराए के, आ धई एड़ा, धई एड़ा, उ लतियाइब, उ लतियाइब कि जैसे भूत भागे, ऐसे भगिहैं अब्बे। हे मोटकी भैंसिया, खबरदार, खबरदार जो हमरे गुलाबो के बारे में एक शब्द बोलियो तो। हम्मे जौन बोलियो तौन बोलियो, अपने गुलाबो के बारे में हम एक शब्द न सुनब। और ना अब्बे हे निहुराए के हम तुहे ले गमगमाहट पीटे लागब। अरे बनवारी जी, बोलने दीजिए, वो मोटी भैंस पागल है, मुझे कोई फर्क नहीं पड़ता उसके बोलने से। का रे अखियहिया, ते हमें मोटकी कहत है? अरे तोर कमाई खाइत है कि तोरे बापे के रे? हे जिज्जी, तू ना बड़कनू का पीछे से दबोचो और हमरे दुई जनी ये बरकटिया के सीनवा पे चढ़ के दीदी, हुमच हुमच के, हुमच हुमच के, एका मार मार के करनी बिगाड़ दे जिज्जी। हे दखिनहा जिज्जी, सही कहत ही। ये बरकटिया के अब्बे गोड़वा पकड़ के घिनघिना, घिनघिना यही दुअरवा पे ले पटकनी, ले पटकनी, ले पटकनी जब देब, तब एके अकलिया ठिकाने पाई। अरे नाही ललका दखिनहा, नाही, रहै दियो, कुछ ना करो। अरे जब हमरे किस्मतिया फूटी बा बहिनी, त केहू कुछु के तना सुधारे। रहै दियो, रहै दियो, ना बाझत जाओ तोहरे लोग। हे बनवरिया, ते हट तो अगवा से, हट, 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 अब्बे हम एके आँखी ये कब्बे बताइत है, हट बस आगे से। बनवारी डार्लिंग, इस मोटी भैंस से कहो चुप रहे, मेरे सर में बहुत पेन हो रहा है और मैं इतनी दूर से चल के आई हूँ, मेरा पैर भी बहुत दर्द हो रहा है और तुम ये क्या हल्के हाथों से दबा रहे हो? थोड़ा जोर लगाओ। हाँ, हाँ, गुलाबो, दबाइत है, दबाइत है, तू परेशान ना हो। हे मोटकी, जा, चाय वाय बना के लेके आ जल्दी से। ए अखियहियो, तोहरे दादा के नौकर नाई होई हम, जौन तुहे चाय पानी लाइब। अब ज्यादा टुकुर टुकुर तकबू तो अखिया लेब निकार तोहार, जाने कि नाही? हे भैंसिया, चुपाए जा, ज्यादा बोलू ना, जाने कि नाही? और देख, हमरे गुलाबो का परेशान न करो, जानियो? आ इतनी सुंदर हमार मेहरारू बाय, भैंसियो, तू ओहके नौकरनियो बने लायक नाई हियो, जानियो कि नाही? आ चुपाई मार के जाओ अंदर, आ जौन काम धंधा हुए ओहका करो, ढेर मुंह न चलाओ। बनवारी, तुम इस मोटी भैंस को निकाल क्यों नहीं देते हो? क्यों इसको झेल रहे हो? अरे ललका जीजी, अब तो ई लागत बा जाई ना, अब ई यहीं रही। बड़का जीजी के मूड़े पे चुरी, अब ई जाई ना। अरे ए दखिनहिया भतार काटी, अरे तोरे मुँह में बवासीर भय बा का? जब मुँह खोलबू त कुछ उल्टा से उल्टा बोलबू तू। बनवारी, अब मेरा दिमाग बहुत खराब हो रहा है। ये भैंस अगर चुप नहीं हुई ना तो मैं अभी उठ के चली जाऊंगी। अरे हमार गुलाबो, अरे हमार रसमलाई, छेना, रसगुल्ला, अरे हमार कैटरीना कैफ, तू हमें छोड़ के ना जाओ दादा। अरे अब हम ई मोटकी के साथे ना रह पाइब, ई मोटकी के साथे अब हम ना रहब, भैंसिया के साथे। हमें छोड़ के ना जाओ हमार रसमलाई, हमार करेजा। तुम उस मोटी को कुछ कहना नहीं चाहते हो, तुम्हें वो मोटी भैंस बहुत पसंद है। अरे हमार गुलाबो, अरे कहाँ तू और कहाँ वो भैंसिया? अरे तू तो एकदम जहर लागत ही, जहर। अउ तोहरे गड़वा के धौनरियो नाई बा ढोलिया। ए दखिनहा जीजी, अब हमें नाई लागत मामला सुलझी। अब मामला बहुत बिगड़ गया बा। और अब बड़कनू बरकटिया के नाई छोड़िहैं। अब जाने जिज्जी कवन दशा होई दादा। अरे हे बनवारी, तनी अँखिया खोल के देखो हम्मे। अरे हम ओसे बहुत सुन्नर बाटी, बहुत सुन्नर। एक एक अंगवा मिलाए ले ओसे, बरकटिया से। अरे ई अँखिया हिया से, अरे हम बहुत सुंदर बाटी। अरे हमार अँखिया देखो, कैसे कजरारी कजरारी हिरनी जैसन। आके अँखिया हिया के देख ले, जैसे गाड़ी के हेडलाइट। अरे दादा, कहाँ तू कोहड़ा घात ढिमलात रहत हू यहर वहर, और कहाँ हमरे गुलाबो के देखो, लौकी घात पातर चीतर के लंबी के एकदम जैसे, अब काव बताई हम। मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतनिया, क्यों लाए सौतनिया, राजा क्यों लाए सौतनिया, क्यों लाए सौतनिया, राजा क्यों लाए सौतनिया, मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतनिया। अरे तू चंदा नाई, तू गरहन हो, गरहन। आई देखो हमरे चाँद के टुकड़ा के मुँह, कैसे टुकुर टुकुर ताकती हैं दादा।